ओहो, कवन हुआ ई चोकावत बा कनवा मा? अरे हमहिन होई चुलबुला के बप्पा, हमहिन। का रे मोटकी, अबहीं तक तै सोइस नाई रे? का बताई चुलबुला के बप्पा, हमरे उंघइये नाई लागत बा। दौर दौर वही खजनवा के ध्यान आवत बा। जैसे अँखिया मुंदी थी, तुरंत वही खजनवा देखाई लागत है हमें। हम तो बस वही सोचत है कि कितना जल्दी चला जाए, खजनवा लूट के लेके आवा जाए, एक लखपति करोड़पति बना जाए अपने सब। अरे मोटका, अबहीं सोई जा, आज खजनवा बिहान जइहैं सुखवा के बपवा खोली। अरे मोटका, खजनवा बिहान लूटे चलै के बा, बिहान जइहैं सुखवा के बपवा खोली। आज कम से कम सोवै त दे आराम से। अरे भगत्या चुलबुला के बप्पा, हमरे तो उंघइये नाई लागत बा, मार तलबली परी बा कि केतना जल्दी चला जाए, खजनवा लइके आवा जाए। हम तो कहत हई चुलबुला के बप्पा, चला अपने सब पहिले हुआँ पहुँचा रही, आ जल्दी से पहिले जाए के लूट लावा जाए कुल खजनवा। ओकरे सुखवा अउ छेदी पेदी के भरोसे रहा जाए तो कउनो फायदा होए ना। हाँ, बस रहे तो अपन सबके कुल खजनवा अकेले रहे, आ नाहीं तो उनके सब आ जइहें, तो हम जाना चार हिस्सा लागे। अरे मोटका, का हमें थोड़ो पता बा कहाँ बा खजनवा? उ तो है सुखवा के बपवा तो जानत है। हमें पता होत तो हियाँ रजाई घुसर के थोड़ो वाला रही तब तक। जाइत कुल लूटि लाइत की हुआँ। अच्छा चुलबुला के बप्पा, या का आइडिया होइ सकत जाने चुलबुला के बप्पा? हाँ, जौने से कुल खजनवा अपने सबके होइ जाए। अरे यस कवन आइडिया बा रे चुलबुला के माई? तोरे खोपड़ी में कब से आइडिया आवे लाग? अरे सुना तो, हम बतावत हई आइडिया, ध्यान से सुना। हाँ अच्छा बता बता। देखा चुलबुला के बप्पा, हम तो कहत हई ना, चल के सुखवा के बपवा का किडनैप कइ लावा जाए। का, किडनैप? हाँ हाँ, ध्यान से सुना पहिले पूरी बतिया, मुँह बाई दिहा पहिले। सुखे के बाप का किडनैप कइ लावा जाए, ओकरे बाद हड़काई के, डरवाई के, वैसे रास्ता पूरा खजाना के पता मालूम कइ लिया जाए। ओकरे बाद जावा जाए, पहिले से कुल खजाना अकेले लूट के लेके चला आवा जाए। फिर अपने सब होइ जावा जाए लखपति, करोड़पति। तू बनबा करोड़पति, हम बनब करोड़पत्नी। अरे चुलबुला के माई, लेकिन सुखवा के बपवा के किडनैपिंग कैसे करा जाए रे? अरे करे का बा, अंधेरिया रात बा, सब पड़ा सोवत होइहें, चल के खटिया से सुखे के बाप का उठाई लावा जाए। हाँ, वैसे चुलबुला के माई प्लान तो बहुत तगड़ बनाए तै रे। हाँ हाँ, तो चला अब सोचा विचारा ना, चला यही लगे जाने, रातिन रात में कांड कइ दिया जाए। अच्छा चल चल रे चुलबुला के माई चल। जा चुलबुला के माई, वह हमार बंदूकिया ले आ। हाँ, सारे का वही कनपटिया रख के बंदूकिया पूरा खजाना का पता पूछ लिया जाए। हाँ हाँ, चला चुलबुला के बप्पा चला। अरे काहे को जियत बाट रुआई रुआई के, जिंदगनिया बिताई लिया सुआई सुआई के। आ सुआई सुआई के हो भैया, सुआई सुआई के, जिंदगनिया बिताई लिया सुआई सुआई के। हाँ, आवे रे चुलबुला के माई। यह देख, यह वाले खटिया सोवत बा सुखवा के बपवा। अरे तो खड़े खड़े का ताकत हा टुकुर टुकुर? उठावा ले चला खटिया से, तो उठा ले चला जाए। हाँ, हाँ, रह जा चुलबुला के माई, रह जा। उठावा हरीश, हमें हरीश उठावत है। हाँ, उठाओ रे चुलबुला के माई, उठाओ। कर ले, कर ले, आराम से उठा के ले चलो। हिलाइस डुलाइस में ज्यादा नहीं, सार बुढ़ावा जाग गए तो सब प्लान चौपट होइ जाए। हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला के बप्पा, ठीक बा। उठावा, उठावा, ले चला, हिवा निकल चली कल्ले में। हाँ, हाँ, ले चल, ले चल। हाँ, हाँ, ले आ चुलबुला के बप्पा, ले आ। हाँ, ले चल रे, ले चल चुलबुला के माई। अरे, ये बरवा और काहे खोल के आए है? ये कौन स्टाइल यार, ये जैसे चुड़ैल लागत या। तूने देखते ही भर में डरा जाए बुढ़वा हमें। अच्छा, अच्छा, ले चल, ले चल, ले चल। हाँ, हाँ, ले आ, चला, ले चला चुलबुला के बप्पा। अरे सुखे बेटवा, ए सुखे बेटवा। अरे सुखवा, ए सुखवा। ए भगवान, देखा ता भैया, जवन मेल घोड़ा बेच के सोवत बा, चाहे केहू एके घरे दुआर लूट ले जाए। अरे सुखे बेटा, ए सुखे बेटा। अरे के आहो? अरे सारे सुखवा, हम हुई रे, हम छेदी काका। अरे छेदी काका, कैसा हो रतिया तू टहरत हा? आज सौते ना आराम से छेदी काका, खजाना लूटे तो बिहान सबेरवा चले के बा ना। अरे सुखे बेटवा, हमें अंघइये ना लागत बिया हुआँ घरा। कहन चली तोरेन घरा वहीं, तोरे सथवा वलरी जाई हमहूँ यहीं, और तोरेन सबके साथे उठ के साथे बिना कोई निकर चला जाई। ए छेदी काका, अपने रजाई में तुहे वलारे क हमार मन नाय कहत हा। सारी बात पूरा रजाई गद्दा कुल गंधुआई दिया था। अरे सुखे बेटा, ई तो राजू प्राकृतिक चीज, एका के रोक पावत भला? अब वैसे बूढ़ पुरनिया के पाद गेदहरन के लिए आशीर्वाद हुआ था। नाही, हमें तहार आशीर्वाद ही नाही लिए बा पाद वाला। जा, जा अपने घरे वहीं वलरा। पाद आशीर्वाद बतावत है सरऊ। अरे सुखे बेटा, हमहूँ क ओलराइ ले बेटा। नाही, यहाँ हम अपने खटिया पर ना वलारब, पहले हम बताइ देत है यहाँ सीधी बात। अच्छा, ठीक बा, तने रे, ओलरबे चल, तोरे बाबू कहाँ ओलरा है? ओनहीं के खटिया पर जाई, ओलर जाई हमहूँ। आया हियाँ बगलिए खटिया पर तो ओलरा है हमार बाबू। हाँ, बगलिया खटिया पर। अरे सुखा, हियाँ कहाँ बे खटिया बा? कहाँ खटिया वाला आई ना? कहाँ हियाँ खटिया बा बे? कौने खटिया पर ओलरा है तोर बाबू? अरे मोरी माई, कहाँ चला गए हमार बाबू? अरे यही तो खटिया बिछाए रहन ओढ़ के, यही तो ओलरा रहे रजाई ओढ़ के। अरे कहाँ चला गए हमारे बाबू? अरे मोरी माई, तब कहाँ चला गए बे तोर बप्पा? अरे छेदी काका, पता नहीं कहाँ चला गए, हमसे कदा बतउबो नहीं कीन। अरे सारे, कहूँ गवा ना है वह, हमें लागत बा। हाँ, गा होते तो खटिया लइके ना जाते। हमें तो लागत बा केहू किडनैप कइ लिस रे तोरे बपवा का। का किडनैप? अरे ठीक कहा था छेदी काका। हमें तो लागत बा खजनवा वाला राज कौनो और सार जानी गवा। यही मारा तोरे बपवा किडनैप कइ ले गवा सार। अरे छेदी काका, चला हियरा, नाहीं खजनवा ना मिले तो हमारा सब यही गरीब है, गरीब मर जावा जाए। हाँ, चल, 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 सुखा, चल। टार्च ला ले, टार्च, चल, चल, हेरी तो तोरे बापा कहाँ चला गए भगवान। चल, सुखे बेटा, चल, चल। अरे, हम हई, चिंता ना करता। चाहे जहाँ होइए, तोरे बापा क हेर लिया जाए। भैया, तोहरे सबके वरिया कौनो बूढ़ बूढ़ मनई गा होए तो बताया हो फोन कई के। सुखवा के बपवा हुए उ। और भैया, तुरंत फोन कई के बतावल जाया हो, बहुत जरूरी बा। हाँ यार, खजाना न मिले तो हमरे सबके जिंदगी चौपट होइ जाए। हाँ, चला हो छेदी काका, चला जल्दी। हाँ, हाँ, चलू, आवे, आवे, सुखे बेटवा, आवे। अरे मोरी माई, 14 साल बाद तो लौट के आए रहे हमार बाबू, पता नहीं कहाँ हेराई गए।